पहले करा। बाबू हमार बाबू हमार होए। ए, बाबू हमार होए। हट, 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 बता दी बूढ़ा, हमसे ज्यादा टेटाबो जिन करा करा। जा का, हम कहबो न करब, जा का। तू न टेटा, हमारे जा, जा, जा। जौन भोगत आ ना बेटवा ना, सब इनहीं करम मात आटे। तोहार, अब ज्यादा जिन बोला, दजर के नाती, बताओ तो एकदम। का बा, ला, लखे, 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 फुलवा पे जिन। बैठ जा, बस बूढ़ा बोलू जिन, याद है, हाथ टूट जाए। अब कह दे, बोला। ये जान लिया कि चारों वारी जान पड़ता है कि एकदम पूरा मारे यहाँ जंगल बनाई देंगे। बहुत बढ़िया फूल वाली, आओ, का जिन काय का हमला वाली लायक यहाँ हमला लगावत यहाँ। इनके सब जवन आटे कुछ कहत नाय बनते, चारों वारी लगा दे, कीड़ा बीची हिले काट ले, मर जाए। बहुत शौकीन बा यार। अरे राम हो। का बताई, ई मारे बाटे एकदम से जियब हराम कइ देहे बा दनिजरक नाती। लगाए हम बाटी लाई लाई फुलवारी कुल, एकरे हमेशा अटकत रहत है, सारी जिंदगी डहतई बाटे। अब फूलो लगाए पे का जनी का होत बा, जब देखा तब छनछनात रहत है। बतावा, इतना हम ले आए, इतनी दूर दूर से मंगवाए मंगवाए सारा लगाए बाटी, सब झुराए जात बा। अरे राम हो, का बताई, दहिजरक नाती हमार सब नास कइ देत बाटे। यही चलतन हमार बस चलत हम पूरा घरे में लगवाए देई, अंदर तक लगवाए देई। जैसे छनछनाए दोना काढ़ा। कौनो दिखातो नहीं यहाँ, का जनी कहाँ चला गए सब हन। बतावा, इतना महंगा महंगा लइया के हम लगाए बाटी, एक्को देखत हा सब ऐसे पानी बिदा कैसे उकरा जाता है, मुरझान चला जाता है। दोना काढ़ा हमेशा दहिजरक नाती। या कूदत की चलत बा, बुढ़ाई के बा, लेकिन एकरे का जनी कितना छठियप्पन बाढ़त है। का बा, का बा तू बरबरात है? हम कहत ही पूरा घरा भरे में लगा दे बगिया। हाँ। आय, बगिया लगा दे, लावा ही बबुर लगा दे, कुल चारों तरफ कांटा कांटा होइ जाए। अब लगाए दे, दहिजरक नाती तू देखे, तू जहाँ ओलरत है ना, वहीं लगाउब अब। अब तू ऐसे छौछियात है ना, अब कुल लगाउब हम। भाया, बहुत जौन आटे, बगिया ही बनैले, बगिया बनैले मार तू। तोहरे का अटकत बाटे, जहाँ देखा वहीं लाग बा, नीक लागत बा घरे के शोभा, तू का जाना, सारी जिंदगी वैसे का जनी का लइके दफ्ती ढोया है, ओकरे यहाँ और कौनो चीज बनाए बाटे, जौन चीज बनाए ही सब चीज के तोहइन हमेशा आँखी चढ़ रहत है। अरे बनाए होता जानित, इतना महंगा महंगा सब देखा था कैसे झुराए जात बा, पानी बिदा सब। अरे भाई, जिंदगी भी ये फूले में पैसा लगाऊ बूढ़ा, एको रुपया तो आ काहे नहीं कमाई हो, लिख लू, हम अपन कमाई का नहीं। अब तू बताई दे, तू का करे, हमका यह बताई दे, तू का करे बाटे? जौन घर दुआर मानकत है, हमार कमाई है। है, तो तू दिखाते ही है, तोहरे अकेले कमाई लाग बा, हमार कमाई नहीं लाग बा एहमे। हमार का मतलब यह बूढ़ा कि हम जौनी के जाई, जौनी के आई, हम कई पेड़ पालो न दिखा के आई। पेड़ पालो तोहका इतना इतराज बा ना, तो होकी कूद के जावा करा, बना रोन की नाई। ई तो मोहरे, मोहरे के दुनिया, मोहरे के जेकरे बाप पैसा कौड़ी वही लगाए, तू का जाना, बस सारी जिंदगी वही कोने में रहा हा, जंगले में रहा, वही जाना तू। बतावा, फूल फालो लागत दुआरे के तनी शोभा बना रहता, आजकल ये सब मने उकरत है, तोरे लिए बस वही रच के पॉइंट तोहका मिले के चाही। कुछ मारे। नहीं, ठीक आटे, खूब ऐसे चरचरा, तू देखा, एक आध दिन तोका बता दी बूढ़ा, जितना आज सब उल्ट देब, नहीं बंटवा देब कौना वाली फुलवा, यो समझ ले। आ जान ला बहुते खराब हो जाए बुढ़ऊ, अगर जौने दिन तू एक छुए एक को। हाँ, तो यो समझ ले बूढ़ा खराब हो जाए, एको दिन हम तो आ, ये लिख लो। तोरेन जाती हमारी हाल होई गई बुढ़वा, अरे बा एकदम नरक मचाए देहे बाटे। जा। देखत हा, का जनी कवन एका कुल गिराए देहे यहाँ सारा, सब सारा झुराए जात बाटे, हम का बताई। बुढ़वा से हम परेशान हो गए बाटे एकदम। का बा? ला, लखे, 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 फुलवा पे जिन। अरे राम, का बताई, हमरे जेठ यहाँ लूले लंगड़ा कहाँ पे फाट पर आता अरे है। माई, बहनिया के ये धइ दे है। वही जा पूछा अपने बाप से, के धरे बा। जय जने यहाँ सब मार जीव खाए बिदा हा। ला, ला, तोहरो भगवान हम का बताई। अखियत गवो, कहाँ ए पे रे करे, ए पे कहाँ? फुलवा तोरी डलबे। राम के मर्जी। कहाँ ओकी बेटो, ओकी जा, ओकी आवा तो और मारे हम का बताई। रह जा। रे राम हो। कहाँ हो मुड़िया तई झेम, ए मुड़ चल, ए मुड़ चल, चल, चल ऐसे चल। तो ढंग से हम का बताई, एक तो तोरे बाप से, हो मुड़ कहाँ रे, जय ठीक, दहिजरक नाती, मारे बा, जय लड़कियाँ हो सब, लूला लंगड़ा, ही, बैठ, चल, चल घरे में, चल। जा, जा, ये सीधे हम का बताई, हम अब वहीं बैठ जा। अब एक ही बाबू का जनी कहाँ गा बाटे। तोका सबके हम देखी, बैठ जा, कहाँ चला जात हा। कहाँ बैठी? यहीं बैठा बेटवा, का है हमार जियरा एकदम रोक कैले। हाँ, बैठ, बैठा, खाना पीना चाहिए, हम लेके आवत ही। जल्दी लेके आओ माई, बहुत भूख लागी है हमरे। हाँ, हम जावत है, बैठा। कहत है बेटवा, आओ। हाँ, चला, माई। आ पकड़, हे मुरहतो, आ पकड़, चल अंदर वही खाइ ले, हम काऊ काऊ ढोइ के लाई, हम पानी लाई, खाना लाई, आओ चल। ये जान लिया कि खाली खाली नौटंकी करे कहि दे, बस झट हिल जाइए। ए बूढ़ा, बूढ़ा। का बाटे, आइ गया। हमेशा तोहरे गर्मी में तो रहत है, अब सुतारे बोल देवा करा। का बा? का बनाया? का बनाई? जौन देखे नाहीं का, जौन लाइ के धरे रहा, उहे तो बनाए यही। अरे मायो। ये जान लिया, बूढ़ा हो, तोका बता दी, हम रोज रोज दाल ना खाबियो लिख लू। काऊ खाबे तू? तू उहे बताई दे, हम उहे बनाई, लाइ के धरा, हम उहे बनाई। काऊ खवैया हा तू? हमका सब्जी चाहिए। सब्जी? हाँ। लाए होता तो बनाई, सब्जी लउबो तो नाहीं करे। सब्जिया नाहीं, हम दाल ओल में ना चल पाऊ। ये बिना कि तू दाल खा, तू दाल खा या जिंदगी भर उहे खाबू, हम सब्जी खा। हमका जवन मिलत है नून रोटी हम उहे खा लेती, तोरी की नाहीं हम डिमांड नाहीं करी, हमका ई चाही, ऊ चाही। तोका बारह प्रकार के ऊ चाहे तब तू खाबे। जवन मिले खा ले चाहे सुख रूप। गजोधरा कहाँ गवा? यहीं कतौ होए गजोधरा तोहार। संकटवा? खाना खात बा। अरे भाई, खाना खवौबे करबू। का करी, जैठी यहाँ सब। का बापू? ले, ले। मौ खाना खाब। कहाँ करे हो? खेला करेन। अरे भाई, खेलबे आइए। अरे भाई, तू खेला, तोरे मायू खेला। भाई, तो माई के कमाई का तू? माई काहे का था बरबराता जब से कमाई कमरे बरबराता था। देखता बेटवा, ऐसे सारा दिन, ऐसे रात भे दिन भी बरबरात रहा था, मैं का बताई। बापू, माई के ना बोला करा कुछ। हाँ। जौन भोगत आ ना बेटवा ना, सब नहीं करम मात आटे। तोहार, अब ज्यादा जिन बोला, दजर के नाती, बताओ तो का। तोरा तो जने कमाई आना, सबका भगवान दे दे। लइके दत्ती चर्चा जने पीछे टहरत रहे, तब तो जे बियावत रहू चुप्पे चुप्पे। अब का है, वही सब यहाँ भोगत ना तोहरे, उथा हमरे कोखी में से बे लू लंगड़ काजनी कहाँ से पैदा हो गए। खाना वाना दे दे, खाई हमहू। जा बेटवा, जा। जा बेटवा, गोड़ हाथ धो ले, चला दे, चला। गोड़ हाथ धो जाके। जा, गोड़ हाथ धोवा, जा द्या। जिंदगी में काई, सब से लेत रही घूस। तू का करत रहा? तब तो ले लेके पोथी टांग लेत रहा, चला जात रहा सुबह रोज लेके साइकिल। तब तो नहीं, जब कही तो कहा, "चुप रहो, चुप रहो।" अब वो सब निकरत है। जब ना बरबरावा जा, तू दू जने पता नहीं काहे लड़ा जा। ये बा, ये बा, ई दहिजरा के नाती हमार जियब हराम कइ दिहे बा। सारी बस बूढ़ा, बस आवाज न निकरे के चाही। तोका देखत रहे, ऐसे जान ले कि जौनी के जात रहू, केतना जात रही, अरे भाई लेत रही, कार से जात रही, सेक्रेटरी रही ना। अरे तो माई हमार रही ना। सब जाई रुपया। कार पे जात रहे, तोहार काहे जरतिया है? आ तू का करत रहा? लेके झोली लेके चलत रहा। हाँ, टूटही साइकिल चलाए बा सारी जिंदगी। रुपया लेके ऐंठी ऐंठी धरे बाटे। अब बतावत बा हमका। क्यों से हम एक रुपया नहीं खाए, तू खाया हुआ आटा या तू देख। बोला ना, हम अपने अम्मा का खिलाफ, तू बोला ना, हमसे बरबरा ना करा। चल, माई का। चल बेटो, चल, तो माई खाना दे। खावा जा। चल, चल, खाना दे, एकरे लगे बैठे। माई वैसे बेटवा जा, ससुर के नाती जा। तोहरे ही सब हन, तोहरे बिया बकला हन, दूसरे के ना हो। कुछ नहीं सारे, लागत दूसरे के हन का दे। सब तोहरे ही बुढ़ऊ, अब ज्यादा जिन बोले, अब ज्यादा होत बाटे, बताए देत ही। माई इनका समझा लिया। एक ही तोका बता दी बूढ़ा, हमसे ज्यादा टेटाबो जिन करा करा। जा खा, हम खाबो न करब, जा खा। तू न टेटा हमरे माई का, जा, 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 खा। ई जा, दहिजरा के नाती, एकरे बाप के दाढ़ी में फिर आई, ऐसे, ऐसे छठियात ही। सारी जवानी ऐसे एकदम नाश करे सबका, रोवाए से भी बुढ़ौती में ये करे। चला बेटवा, चला, चल, माई, आवा, चला। खाना दे, खाई। चला बेटवा, खा तू जाए। अरे राम, एकरे साथे जिंदगी नाश बा बुढ़वा के। माई, तू बोला ना करा, बस बता दिया करा बुढ़ऊ का। हाँ बेटवा। हाँ। बाबू, चप्पलवा तो हियाँ छोड़े हैं, कहाँ गए? अरे माई के जौन काम रहा था, ये फुलवारी उलवारी लगाए दे हैं, कौनो खाए वाला फल लगाए होती। भैया। और दीदी, कैसे? काकी कहाँ गई? हम नहीं तो हम हेरत है। काका? बाबू आ चप्पल उतार गया है, अब माई के पता ही नहीं है। काकी के बुलावा, मिले आए। माई, ए माई, अरे यार दीदी आए हैं। काकी। का बा बिटिया? कहाँ रहू? यही घर में रहे देने, खात पियत रहन। और ठीक है बिटिया, भगवान बनाए रहे, खुशी रहा, हमेशा सुहागन रहा बिटिया। और ठीक हो? हाँ, हम ठीक है। कब आऊ हो? आओ बैठे काकी। बैठे, बैठे बिटिया। आओ बताइए, गोड़वा से बहुत पिरात है ना। अरे राम। और बताओ बिटिया, घर घर में नहीं आओ तू? हाँ, अभी हम सारा दिन ऐसे ज्यादा चली ना पाए, गोड़वा ऐसे पिरात रहा था। अब काम रह जाते, हर बार यहीं से अटे, यहीं रह जाई थी। कब आऊ हो? कलिया आए, अम्मी कहीं जा मिल आवा। काका कहाँ गए? यहीं कतहु होइहीं बिटिया, उनका जनबे करत हो, छठियान रहत हैं हमेशा, बे गए हैं मुड़े कूद के, कतहु होइहीं। अम्मी कहीं घरा वरा नहीं आवत जाता तू सबे? हाँ बिटिया, टाइमे ना मिलता, यही में सारा दिन बीत जात है ऐसे यहाँ वहाँ नाचत नाचत। अब जनता यहाँ करे वाला के बाटे, खाना पीना, झाड़ू बर्तन, ऊपर से यही सब साफ सफाई में देखती है, पानी भी दे जा देखती है इतना। अच्छा माई, खाली यही ध्यान देबू? का करी? भूख हमरे लागी है, का बना है? अब उहे जवन बना था, दाल चावल रोटी। दाल तो हम बिल्कुल ना खाब। काव खाबे, काव खाबे बताओ? हमका सब्जी चाही। ई जवन बाटे दहिजरक नाती, एकदम अपने बाप के गबा में, बाप के दाढ़ी में। वैसे एकर बाप है, रोज खाए बिना नौटंकी करे कि हम दाल ना खाब, दाल जा, वही अपने बाप जवन बने ना ओका खा ले के चाहिए भैया घरे में। जाना तू बिटिया, हम कहाँ से लाई? जब लई ही ना, जवन रहे वही बनउबे। इनके सबका बियाह कई दाब। एक तो बड़ा निका सहूर बा, ऊपर से ही यहाँ बियाह हो, कतौ देखते बिट्टी अपने ओरी, कतौ लड़की उड़की का आखी। चला, अब बता दे तो अब हम देख करवाए दे, छुट्टी मिलते आ जात, खाना पीना इनका सबके देत बनाई के, रोटी बढ़िया, पूड़ी परेठा जौन खाते आ। बियाह हो जाए तो हमरे बूढ़ा बहुत मयाइहैं हमका। हाँ, उ तो जानत ही तो। रोज काकी ना मयाती तो का? इनका कहते सब्जी खियाओ, नहीं खियाओ तो यहाँ दाल रोज। बताओ। तू सब घूमा था, बना ना सकता? अब बतावा, हम सारा काम करी। चला, चला बिटिया तू। काकी, एक खनवा दे दे, मांगत है। हाँ बिटिया, चला, हम एक खनवा दे के आते, तू ही बहरवा खटिया लगा के बैठा। हम दाल ना खाबे, हम दाल ना खाबे। अब जवन बना बा, ओका खा ले चुपचाप। चल, जवन बा खाए ले, एकदम काकी, हमार आवा दुअरवा, हम हाँ, चला बिटिया, बैठा, आवत है। उठा दी तो का? अरे, ये का बताई तू? जा, खा ले जा, काकी के साथ में। चला, उठा, जवन बना है, खाए ले। आज तो खा लेते, लेकिन हमका बिहान सब्जी चाही। लायत बनाओ सब्जी, जा, चल। बाबू पैसो तो इनके दे दी। काहे हमार जियरा खात बेटवा, चल खाए ले एकदम जिन, तोर बाप हमार जीव खाए बा तो दने जिन अति कर, चल, चल, दलिया घी डाला है? हाँ, चल, आओ, हम तोका घीरा डाल के दे खाब, फिर खाब। आओ। काकी आई नहीं अबे। चल, जाते हैं तो इन्हें खाए के आए आराम से। चली बिटिया आवत का करी, कल इनके आवे बेचारी बिना हमसे मिले जात नाई। ये तो है अपने लड़कियन के कितना मया मोह रहत जब तक रहत। कहाँ रुक गऊ काकी? तोका इतनी देर से लखत ही, तू अउते नहीं यहाँ। का बताई बिटिया, जनते यहाँ हमरे जैठी यहाँ। का भा काकी? रोटी ऐसे छिनी छिनवा करत है धने के, एक धन के पेट ना भरत, एक एकरे बाप के पेट ना भरत, एक ही धन के। जय मिला हाँ सब। इतना बड़ा बड़ा है, सब खाना खातिर लड़ाई करत है न? का बताई बिटिया, जनते यहाँ एक मिला देखतिया कैसे धन बाटेन, एक मिला ऊदपुर भागे, एक मिला महमूदपुर भागे, एक मिला उछनीपुरवा भागे। का बताई, हम एकदम जान ला उबियाई गई बाटी बिटिया हम। काकी तो इनका सबके बियाह कराए दे बस। कहा तो ही बिट्टी तोरे ओरी कतो दिखाए लड़की। काका से कहा ना, तू घूमत टहरत रहत है ना। उ तो दहिजरक नाती और मार जीव खा ले है बाटे, उ कम नाय बा, ओकर जंतु नाय। छठियाए जात है त ऐसे एकदम मारत है, दिन रात एक कई देत है, का जनी कितना छठियात है उ। कब आऊ बिट्टी? काका? हाँ। अरे नहीं, नहीं बिटिया, गोड़ न धरे के बिटिया। बैठा। हाँ। कब आऊ? कलिया आए हैं। हाँ। अम्मा कहीं जा मिल आवा। अच्छा। तो चली आया, यहाँ रहबे नहीं भया तू, काकी अब वहीं आवत यहाँ। काकरी बिट्टी चला गए, गौनम काम रहा नहीं। और तू भले है काका? हाँ, सब बढ़िया है। का खाना वाना नहीं खाता का? ना, ई बिटिया खाना उना सब खाती बराबर। कैसे दुबराई जाता है? ये जाल बिटिया, हम जाल जनम से हम दाल नहीं खाई है, पूरा जौन यहाँ दाल खवावत। जौने मनई के अंदर हमेशा चिनगाही रहे, तू मोटाए, दाना लागे। काका, इहो बात गलत या, दाल बने घर में तो खाबे न करिए। अब जवन कुछ मिले सो अब काकी कमाए थोड़ी जाती है तो सब्जी उब्जी लाके देवा करें फिर। कुछ नहीं, इनके करम आ बिटिया, इनके करम आ, सबके लड़कियां देखा कैसे आई ये घूस पाती लेके। काका, तू ई सब जिन बोला कर, ई सब बहुत बेहूदी बात जाता है। बुढ़ाई जाएंगे, ऐसे बोलत है ना, कितना बर्दाश्त करी बतावा, हमरे करम बा कि तोहरो करम बा, बतावा। अरे, वो सब तोहार करम कमाई अटे। काकी के ना बाटे। हाँ। जैठी यहाँ तैठी टेढ़ बाकुल हाँ, ये जान ले कि बिट्टी हमार होश ठिकाने। काका, तू ई सब बात जिन करा करा, ठीक है? ई सब बहुत बेहूदी बात है, बहुत बेकार लागत है। हमार कवन दोष? अब जवान जवान होइ गवा सब। माई। बड़का भैया, नमस्ते। नमस्ते। नमस्ते भैया। तुम्हें कहा थे यहाँ चलो, जल्दी चली जा, बैठ। ये हरिया से आओ भैया, हरिया से आओ। अरे हरिया से आओ भैया, हरिया से बैठ जाइए। एका देखायो खनी डॉक्टर का? तब दिखाए सारे के जब जाना। तू बैठ जा भैया। ये नहीं इनको। बैठ बेटवा, बैठ। बैठ जाए। भैया कैसे? बैठ, बैठ, भुइयां बैठ। अब बैठ जाए, भुइयां बैठ जा भैया, ये बेटो भुइयां बैठ जा। भुइयां? हाँ। आओ भैया। बैठ जाओ, एक अजीब है पर। इनका तो बहुत दिक्कत यहाँ है। का करी बिटिया? बाबू। हाँ। हमका दाले अकेल बची रही, इन्हन सब रोटी खा डारे। आपको हम रखते पाए नहीं, बस। अरे, चुप रहो बेटवा, तो धने मरबे, नाक कटवाए देबे, हम काव बताई। नहीं बाबू, हम पहले पहुँचे तो हम पहले खाए ना। चुप रहो बेटवा, तै चुप रहो, बोलाई दो धन के, चुप रहो। बाबू, हमका होटल से खाना मंगाओ बस। एक जिंदगी तोरे माई होटलबाजी करी यार, जौन खाना इनका नहीं अंजाद मिलत, कितना बनवे का, कितना नहीं। बताई। दहिजरक नाती, अब चुप रहो। बिटिया आ बौसी, ओकरे सामने काहे एकदम रारी मचाए हा सब जने। काकी, ये तो ए खाना बड़े खिंचाइन होती ए बिट्टी, तोका बताई। यही हाल बा बिट्टी। सारी जिंदगी नौकरी करी, आज तलक इनका रोटी बनवे ना आवत। हमें तो इनका पार अब बताओ बिट्टी। काकी, तू सब बात छोड़ा, उठ। ये तीनों लड़कियां बड़ा भा बाटेन, ओका नाय दिखात बा, बस कूद कूद जइहीं। तोड़े कहती कहूँ ऐसे पाटिया। बिट्टी इतने लायक कतौ होए। अब बहुत दूर दूर चला गए, जब इनके सब में पाए आए, जहाँ जाती लड़किन के पाए होए, तब तो बियाह करिए। ओ, हाँ। लड़ाई वड़ाई करे से अच्छा है, एक आध जने के बियाह करा जाए। बाबू हमार पहले करा। बाबू हमार, बाबू हमार होए। ए, बाबू हमार होए। हट, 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 हट। बाबू हमार होए पहले। मारम ना, हाथ फूट गए एकदम से। सारे नहीं के जे जने आता, जने बियाह कराओ का, सब ले आ। बिटिया पारुआ साथ ले आ, इनका के आ देखवारी में के आ बियाह कर दे, के आपन बिटिया दे इनका। अरे बहुत ऐसे परी यहाँ भैया, अरे लो लंगड़ के उ लड़की ना यहाँ, कतौ बिट्टी तै अपने ओरी देखे। देख कोई पहने कतौ पहने करती हो, दिखाए, करवाए दे बिट्टिया एक आँखी। और बिट्टी एक चीज ना सुनबू, सुना, ये रही फलानी घूस खात रही, वह आप परिमान लूला लंगड़ा पैदा करे आई। अब चुप्पे रहा, दहिजरक नाती, चुप्पे रहा कह दे। हमहिन के सभी करे। बता देता है, माई की तो बाबू, हमहू मारा फिर। तोका सरऊ, तू तो मरबे करबे। तोका सारे सबसे ज्यादा माने, तू ही तो हमका मरबे करबे। लइके सब ये अटे करे मान। अब देखा वकील रहे, क्योंकि एक पैसा ना खाए। आ ये जौन अटे घूस ले, झट से हमें लइके निकल जाए। पीछे लइके दत्थी अपना बतावत है ना, का बतावत है? अब उनका दो दो रोटी पिला दिया थी, हमका का खाई, हम सब। ये जाला और कौनो एक बात नहीं, तोका तब काली काय के लागा जिंदगी भर। अब बूढ़ा तम देखे, आज तलुक बिटिया खाना नहीं बने सकती, आए, न मन ज्यादा है। अब जैसे बा बनाई थी, हमहिन बनाई थी। के बनवत हमका बताओ, बिटिया कैसे बा? भैया हम चलते ही, तू इनका सबका बियाह करावा, तू खाना खियावा, हम ही मिले, अरे एकदम थक गए। काका हम चलते, ठीक है? हाँ। काकी, का बताई बिटिया, चलते हैं ना? यहाँ घरे में यही हाल रहे, हमहू जाते, बैठा ऐसे। तो तोसी कभू न माई, तू जिंदगी बैठ, में तू बैठ, माई। का बैठी बेटवा, एकरे दहिजरक नाती, जवन बाटे, एकरे मारा हम बहिनी बिटिया न मिले पाई। बैठ जा, माई, बस बूढ़ा बोलू जी नहीं, आधे हाथ उठ जाए। कह दे, बोला जिन बुढ़ऊ। पहले उठे, ये जा लू बूढ़ा, आगे उठ जाए, बिटिया दुआरे चली गया। बिटिया चली गई बा तोरे जाती। आगे फिर हो जाए। नहीं, अब बहुत होई गवा, बहुत मार भाई। भाई लड़ाई करत बा, बहुत एकदम मारे हाथी करे, बुढ़ाए दाई मारे ना, हम जाते ही जा, चली जा, चल, चल बेटवा, चला जा, जा। उनके नाती। बाबू, हमार बियाह न करो, हम भगा के लेके आओ जहाजी से, देख ला, हम भगा के लेके आओ। जा ससुर के नाती, कचट डाइए के उतारे के मोहे पैसे बोल पे तो। हमरो करवा दे, हमरो करवा दे ना, हम भगाए लाओ लड़की दौड़ के। आए, हाँ, तू तो भगाए लाउबे करबे, आए, तोरे इतना दौड़ गया है ना, मरिए एको जौन अटे बंग हो जाए ससुर के नाती। जा, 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 तो जा, जा का अपने माई के लगे जा, वही कहाँ है, तू काम नहीं करी, चल। हाँ, हम जाते।